चांद सी महबूबा हो मेरी कब, जैसा मैंने सोचा था। हाँ, तुम बिल्कुल वैसी हो, जैसा मैंने सोचा था। हाँ, तुम बिल्कुल वैसी हो, जैसा मैंने सोचा था। सोचे ना वो महलों के, मेरे दिल में वो रहना चाहे, मेरे दिल में वो रहना चाहे। इस दुनिया में कौन था ऐसा, जैसा मैंने सोचा था। हाँ, तुम बिल्कुल वैसी हो, जैसा मैंने सोचा था, जैसा मैंने सोचा था। आई गएन, आई गएन दहिजरू पूत पंडित के जात। तू हम्मे गाना सुनावत है, हम्मे तू छेड़ पाइबा? आई गएन, आई गएन दहिजरू पूत कोढ़ी। कहो पंडित, ई बुढ़ौती में तोहरे शरम नाई लागत? तू हम्मे छेड़त है, आ? तू हम्मे देख के गाना गावत है, लाज शरम हया खतम होइ गया तोहरे? बिटिया पतोह बहिन तोरे नाही का? अरे काना रहे तो काना कोचि जाए, तुहें देख के हम गायन है का? तू इतनी हीरोइन बाट्यू का? हेमा मालिनी श्रीदेवी होइ गया बाट्यू? हाँ? तू अपने का समझ लिए बाटू? हाँ? का पूछत बाटू? ऐश्वर्या राय पूछत हो? हाँ? हम तुहें देख के गाना गायन है? मूड ना खराब किया, हाँ, मूड ना खराब किया। हमही देख के तू गाया है, हाँ, अभी तक काहे तू नहीं गाया, हाँ? जैसे हम तोरे समनवा आएन, तू हमें तुरंत गाना सुनावे लगे। कान को जैसे सोचन वैसे ही हुआ। ई का, मने आज तक हमरे बुढ़ऊ नहीं क्यों छेड़े हुई है? हाँ, हम नहीं कुछ कहे हुई है, जो तू हमें छेड़ा है। अब हम गाँव के हल्ला लागो, गोहार लागो, गाँव वाले गोहार लागो, आओ, आओ, पंडित हमें छेड़ा थी। अरे का होई गे, का होई गे, कैसन गोहार लगाए हो, हो? कैसन गोहार लगाए हो बच्चा? अरे का भय, का भय अम्मा, का भय, का होई गे? दादा चोर आए तो गए, चोरी तहार कइ लई गए जेवर गहना, हाँ? का भय, डकैती होई गे, काहे तू दिनवा जोरे ऐसन बलाए चिल्लाए के दादा? हम मड़इया पर हन, वहाँ सुने भगते आएन, गौवा भर इकट्ठा होई गए, का होई गे ऐसन दादा? भय कुछ नहीं, हाँ? ई पंडिते के जात हमें छेड़ दिस, हमें देख के गाना गाय दिस, बताओ ले एकर इतना हिम्मत होई गए, गाँव भर में चाची अम्मा का थकत नहीं, ई पंडित के जात हमें छेड़ दी, हाँ? हाँ, हमरे पास तो कोनो काम और बचा नहीं बाटे कि हम इन्हें छेड़ दी। हाँ, ये हमसे पूछिन कि काहे यस गाना गाओ, का बात है? हाँ, सीधे ये गोहार लगाई दीन। पूछो, हम इन्हें कुछ कहेन है? का अम्मा नाक काटे है? हाँ, बताओ, तुम्हें बुढ़ौती में छेड़ी है? अरे चला घरे, कुल झगड़ा गोहार ना कचा। बताओ, नाक नहीं दिखावे लायक रहा, नाक कटिए हमार। जा दादा, चेहरा नहीं दिखाए पाई कहूँ चेहरा। जा अम्मा, काव की हो तुम्हारे, तुम्हारे पंडित छेड़िया या उमरिया में। चुप्पे रहे ते मोटकी। हाँ, ते हमरे ओर से बोले चाही कि पंडितो के ओर से बोले चाही? पंडित जानी से तोर पटा था ना, ते जा सुख दुख पंडितो से बतिया थे, तो काहे पंडित के साइड नहीं लेबे, हमार साइड काहे लेबे ते? हाँ, हमें छेड़े से तो का हम झूठा कहा थे? अरे भाई, गांव गढ़ी के बात है, तनिका भर सोच समझ लियो। हाँ, आपस में तनिका सुलह समझौता से काम चलाए लियो। हाँ, गांव बहरे नाई कोनो बात जाए के चाही, गांव बड़ी बदनामी हुई। हाँ, अरे पंडितो जी वाली सुन लियो कि कयौ कहत हईन, आखिर में गनमा काहे गाइन, का बात रहा उनके मन में। हाँ, और बूढ़ी मइयो के सुन लियो, हाँ, कि काहे में इतना जोन है इनके पारा जोन है गरम होई गए, ऐसे नाई केहू के पारा गरम होत है। हाँ भाई, आपस में पूछ पुछौवल कइ लियो, समझौता कइ लियो, गाँव के बहरे नाई कोनो बात जाए के चाही। हाँ, चार ठो मेहमान हमरो दुरिया पाए बाटिन। हाँ, और बस कहियन के गाँव में ऐसे होत है, हल्ला मचा है। भाई, हम एक ठो बात कही, आज तक हम अपने छोट भैवा के कब्बो यस नाई देखेन, हाँ, कि केहू के बहिन बिटिया कब्बो ताके हुए। हाँ, अब आप तो बहुत बुजुर्ग हो, आपका कैसे वो कुछ कही? हाँ, यस कब्बो हमार छोट भाई आज तक नाई कि इस गांव में सारी बिटिया बहिन के सब आपन बिटिया बहिन मानिस है। हाँ, ऐसे झूठे झूठे इल्जाम बड़की अम्मा ना लगावा जाए। एका समझल जात है, बदनामी आपो के होई और हमहू के बदनामी होई। हाँ, हमें पंडिताई करे के अपने घरे नाई बुलाई। हाँ, तो यस ना करा जाए, पेटे में लात ना हमरे मारा जाए, हाँ, ना हमरे मारा जाए, ना हमरे भाई के मारा जाए। हाँ, आप सही सही बतावल जाए, हाँ, कि हमरे लोग या पंडित जी क्यों नाई कुछ कहिस है आपका। का? हाँ? गड़ चढ़ना? हाँ? तो ते सही बोलत है? तो हम का झूठे बोलत है? तोर भाईवा सही बोलत है? हाँ, हम झूठे बोलत है? पूछ, पूछ, हमें देख के गाना गाइस कि नहीं गाइस? पूछ अपने भाई से। चुप रहती हूँ अम्मा, मजे में बोलती हूँ, नट्टी फारत ही दादा, आज तो तू लई गऊ। हाँ, गाँव में कोनो पंडित अपने यहाँ ही है नहीं। हाँ, जा अम्मा, ई बुढ़ौती में तुम्हें इकुल सूझा बाय। अरे पंडित जी, आप बताई दो कि गनमा काहे गायो? हाँ, कवन गाना गायो बताओ? हाँ, बताओ तो कुछ निष्कर्ष निकाल जाए। नाई, नाई, आप लोग समझ बूझ लियो। हाँ, पहले आप लोग फैसला कर लियो, लड़ झगड़ लो, तब्बे हम बोली कि हम गनमा काहे गायन। हाँ, हम इनके लिए गायन कि काहे गायन, ई कुल बतिया हम बादे में बताइब। पहले सब जने समझ बूझ लो, जितना चिल्लाए क होए, सब जने चिल्लाए लो, गोहार लगाए लो। अरे पंडित जी, अपने बूढ़ा के तरफ से हम तुमसे माफी मांगत ही, हाँ, बताए डारा काहे तू गनवा गाया, हाँ, बवाल करे का फायदा है? ए मोटकी, ते माफी वाफी ना मांग, हम गलती ना किए कौनो, हाँ, ना तो झटक के परनवा निकल जाई तोर अब्बे, हाँ। और का करी, तोरे खान गाँव में नाक कटाई दे आपन, कौनो पंडित अइहैं का दुआरी अब झाँक के, हाँ, पेशाब करे ना अइहैं, हाँ, ई नाते सुलझावे दे, चुप रहू बूढ़ा। अरे पंडित जी, आप बतावे काहे गनवा गाइन, आ इनका शंका मिटाई दिए। तो सुनो, सुनो सब जने, हाँ, चुपाई मार लो तो हम बताई, हाँ, चुपाई मार लो तो हम बताई कि आखिर असलियत का हुए। हाँ, हाँ, बताओ, बताओ पंडित जी, बताओ। देखो भाई, जौन हमरे हाथे में बा, ई रेडियो हुए, ई का हुए? रेडियो, मॉडर्न जमाना के रेडियो हुए, ठीक है। अभी हम जल्दी खरीद के लाइन है। एका जैसे गूगल होत है, मोबाइलियम सब बोलत है और लिख उठत है, चाहे जौन गाना देखे क होए, सुने क होए तो मोबाइलियम बोल देत हो और आई जात है, गाना सुन लेत हो। वैसे यह रेडियो के बाय, हम जौन गाना बोल देब, उ गाना आई जाई और उ गाना बजे लागत है। तो हम अपने रेडियोवा के हम गूगल के निहाइत एमहन बोलेन, तो उ गनवा स्टार्ट होए लाग। तब तक दूसर ये बूढ़ा हमरे समनवा आई गइन, ये अपने ऊपर ले लिहिन, ये दूसरे स्टार्ट कर लिहिन, गाँव भर के बुलावे लागिन, गोहार लगाए लिहिन। यह इतना सही बात हुए, यह सत्य हुए। अब माने को तोहरे लोग के तो मानो, और ना माने को भाई तो ना मानो, हम काव कह सकित है? सुनियो बूढ़ा, सुनियो, हाँ, सुनियो, जैसे अपना कहा थू कि गूगलवा से ई मंगाई दे, ई गूगलवा से मंगाई दे, ई भजनवा मंगाई दे, ई कीर्तनवा मंगाई दे, ऐसे केन पंडित जी। जा बूढ़ा, तोहरे दिमागवा में ये कुल खुराफात रहत है, हाँ, ये कुल घोरा रहत है, कूड़ा भरा रहत है दिमागवा में, तो आई नहीं, यहाँ ये रात दिन बुढ़ऊ साथे करबू, तो ये आई, हाँ, आज गाँव भर के सामने नाक काट दू बूढ़ा, लड़के हो लड़के, सयान हो सयान, बताओ तू बुढ़ौती में ऐसन प्रचार कर दू, आज तो हम निगाह से सबके गिर गए, गाँव में मुँह दिखावे लायक नहीं है। देखेव आप लोग, देखेव? हाँ, उहे तो कहेन, हमहू सोचन कि पंडित जी ऐसे नाई कह सकत हिन। हाँ, पंडित जी ऐसे नाई कह सकत हिन। देखो, बिना सोचे समझे कौनो बात नाई करे के चाही। हाँ, पहले समझ बूझ ले के चाही कि आखिर का असलियत है। हाँ, सब जने पंडित जी के बेजान दिए लागेव। देखेव आप लोग, हमार भाई यस कही नाई सकत है। हाँ, गाँव भर के हर बिटिया बहिन के आपन बहिन बिटिया समझत है। हमें अपने भाई पे बहुत पूरा पूरा गर्व है। हमार भाई ऐसन कब्बो कही नाई सकत है। ऐसन बा भाई बहिन, अब तो बहुत लेट हो गया। हाँ, हाँ, का आगे भय, कैसे का भय देखे खातिर हम नेक्स्ट फ्रेम में बताइब। हाँ, तो हमरे चैनलवा के सब्सक्राइब करब ना भूलिए।